हर बार की तरह इहू बार हमरे चैनल में स्वागत है आप सबके। आज हम सबको आई गेहूँ माड़े अपने हियाँ, मामा रे सब आए हैं, जल्दी दिखावे मिलावे। एक ऐती देखा गेहूँ गाँज उठा है, माड़ा जे वहीं माड़ा उड़ा के तो जाब भाई। आज वीडियो नाई शूट हुआ है, मामा की तबीयत खराब होइ गई रही ये बिना से। ये जने तो आज जात हाँ, अब चलते सबको घरे, पानी वानी पिए, घूमे टहरे, फिर वहीं उहे मशीन पे माड़ा जे गेहूँ। वह देखे, वह दू जने बाटेन, सबको ढोए ढोए अबे लौटते यही। अब चलते भैया घरे, आगे वीडियो दिखाओ कैसे मस्ती होत है। चलते भैया, ब्लॉग में बना रहे। हैं? तरक्की सोचा करो, तरक्की बुरा है तू। अरे, वाह, वाह, ब्लॉग बना हम जुटा है, इतना देरी में हम तो भाई। अब भाई शुरू करते ही। हाँ, और का है? बाबू बतला ले अपन फिर। हाँ, चलते ही भाई बतला ले, अरे, मुंबई फोन कर दे, बाबू बतला ले। अरे, यहीं यहाँ तो का जरूरत है मुंबई? और का? दुनिया में जाए ना कहते हम। इहू एक जनी है ना। कहते ज्यादा भाई परेशान आरती। भाई बतलाओ ना, कैले बस। अरे, होता। अरे, आप आरती। ए, सुना। एक जनी और क्या? दुनिया में आज से मजाक ना करता है, इस समाज में लागू हो जाए, का होती कि लड़का का होती, अब लड़की के दहेज देता, हम तोका दिन बे 3 लाख दहेज। अपन बहन बियाह हमारे साथ। चला, हम 5 लाख दिन तू आप बियाहवा, चला। पहले जा टेन के कर्जे भर ले, अरे नहीं कि 5 लाख दिया है। अरे यार, अब इतनी बड़ी किडनी यहाँ निकाल के दे देव डॉक्टर ना, तो वह 5 नहीं 10 देंगे धड़ाक से। जो मेहररुआ है, मेहररुआ वो का हुआ फिर? अरे देखा ही बचाए रहा। वो फिर कहबे जीजा, अरे यार, एक ही किडनी बचाए रहा, बे कहीं बेचब ना यार। ये कहबे जीजा 3 लाख दे दे, हो गया। कायदा संभारे का? का करे किडनिया निकलो गया, तो का वो 3 लाख दे दे, 3 लाख हम अच्छा लाख देते हैं सारे। बतावा। शादी मजबूर है? हैं? हाँ, है। कुछ न करबे हाँ, दादा। हाँ। नहीं, हम कुछ नहीं करे क्या? चल तो हाथ के हैं, हाँ, बदलौना तो हम एक काम कर ले। तो चल दे बाबू, बतलाब ना यार। एक काम कर ले फिर। पूछब के बदलौना करे मेहरारू, बदलौना कर ले। मेहरारू बदलौना कर ले। हाँ? भाई हो गया, तीन जने आप है, ठीक है। नहीं, मेहरारू बदलौना कर ले ना। ना बदलौना कर तो हमें का बा फिर? हमें का बा? ना, हमका नया दा, पुरान लग गया। रुका, बुला नहीं, उन्हों नया दे, तू नया दे। ते जाए तकिया लावे ना, हियाँ थोड़ी तकिया कहाँ से? ये तो का नवा, वो पुरान लग गया। तकिया से बात करें ये। ये मान ले हम ससुरारिन में रहत होई तो। अरे, तो का कौनो मंदिर के प्रसाद खुदे चढ़ाइए खाई है, खाए दूसरे के। ओ, मान ला हम ससुरारिन में रहत होई तो। सोचा मजाक नहीं। अरे, पहले बात, पहले बात, बात सुन पहले। देखा, तो हमका देखा, जैसे तो हम बियाह करे, तो हमका दुई बार जीजा कहबे। जैसे एक चैनल बना था, तो दुई चैनल बना लिए। तू सोचा सारे हमसे आगे निकल के तरक्की कर सकत है, ना तो महुआ में नंबर 1 जा सकत है। हैं? नहीं, हमका नंबर 2 ये रहा था भाई। तो गाँव वाले तो यहू जनिए सब सारे। कौनो जमाना की स्कॉटो ट्रैक्टर रहा, सारा है तीने के, लेकिन भगा इतना तगड़े है। HMT और स्कॉट। हुए एक्सीडेंट, मनई। काहे? जौनी तरह से सारे ट्रैक्टर ले ले चलता है ना, मर गए।